दादा रे। अब देख तू, अब देख तू, अब तू गया। माँ के, तेरी बहन का। हट बे। कौन है बे तू? हट। मार भोसड़ी वाले, जल्दी मार। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? अरे ये दादा रे! क्या भाई, भाई, ये क्या हो रहा है भाई? चल। ए, खबरदार, एको हाथ ना छूटे के बता देते। आ तू के? कथी करू? हरकत आई ना? ए, ए, हरकत आई ना? हरकत आई ना? हरकत। ए, ए। उठा ले गोदा भाई, तो दोनों जने के मारे बता दे। नहीं, नहीं, समझावत है, समझ। नहीं, अरे नहीं भाई। ए, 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 ए। अरे दादा रे। कह के जनवा, तोके पहले मना करे रहे ना कि दुई परानी बीच में ना जा, कहना, वो दिन मार खाए रहे, भूला गया का? अरे गाँव देश के बात रहनी, छोड़वइये ना रहे, हम कहे जाई, चला जाई, छोड़ा ली। अच्छा। काहे? तू गाँव भर सरपंच हो गया का? विधायक हो गया, दादा हो गया, हैं? प्रधान हो गया का? जहाँ लड़ाई हो, चला जा लड़ाई करे तू। मारत मारता हड्डी तोड़ दो, अगर दूसरे लड़ाई बीच में गया तो। करे है जगाड़े, तोहरे वजह से ओको मेहरारू ओको बेचारे के मारे बाटे। कब अकल है तोहरे? छोड़ पहले। अबहीं समझ में आए, ओकर दुई चार थप्पड़ मार देस ओकर मेहरारू, बेचारा होइ गया। तू हमका मारत मारत एकदम लाल कइ दिहू ऊपर से नीचे तक का। हम बेचारा ना भाई, 1 रुपये की तोहरे दया नहीं आवत है ना। हमका अब समझ में आया है, तू का करे चाहती है। ज्यादा ना छोड़, ना झोल तमाशा ना कर, हमका सब पता है, तोहार ओकरे साथे चक्कर है, तबे तू हमका इतना मारती है। तुहू उही औरतों में से हा, जौन नीला ड्रम में काट के डाल देहेस, और जौन 400 फीट जौन है, खाई में कुदाए देहेस, उहे हमहू के साथे करे चाहत है, पर हम ऐसा ना होई दे। अच्छा। लग है तो बताई थी। चल। ना जाब, हमार जान चली जाए, पर घर में ना जाब हम। कैसे ना जाबे? ना जाब घर में। चलो। घर में ना जाता। कैसे ना चल? हमका सब पता है, तू कहाँ पे ले जाती है। तू हमका फांसी लगा के मार देबे, यहीं पर ले जाती है। नहीं, हम ना जाबे। ये क्या है? हम जाते परदेस, रहो अपने यार के साथे, जितना खुशी रहा करो। खत्म ना करो, समझे नहीं? जा, तोहरे औकात हो, हमका रोक के दिखा दे तू। तोहरे औकात हो ना, ये मड़ई पार के जगह, पार के जगह मार देता, अंगा फाड़ के, समझ लिया? अरे, तोहरे शर्म लाज है तनिको? पढ़ी लिखी है, कितनी फालतू बकवास करती है तू। गांव देश में तू हमारा बेइज्जती करावत है। का सोचिहैं मनई हमारे बारे में? फलाना मेहरारू उल्टा सीधा बोलत है, हैं? तोरे समझ है कुछ? छोड़ हमका ते। अब तो और हमका तोरे साथे ना रह का। उल्टा समझ ला, इज्जत से हाँ, हाँ, दिन उठवावा, जा, जा। अब तो फैसला हो गई, छोड़ पहले ते। अब तो कितना फैसला, कितना अरे फैसला? फैसला होए। बैठ अब जा, इज्जत से समझ ले, आज के आज फैसला होए, आज की आज फैसला होए। अब हम तोरे साथे ना रहब। अबहीं जात ही तुरंत प्रधान जी के लिया के पंचायत बैठाओ। अबहीं तुरंत हमका तलाक चाहिए। बोलवा लिया, बोलवा लिया। हाँ, बोलवाओ। कहाँ जाते हैं? जाब। जा, तू हमका रोक के दिखाओ, जाते। तू समझत नहीं है। जाते ही प्रधान जी का तू। जाना था पंडित जी। हाँ, प्रधान जी। आज फैसला कराए का बा। काहे बिना ई मेहरारू जब से गांव में आए बा, तब से गांव वाले नरक मचाए दीन बा। हम नौकर ही, प्रधान ही, हमरे समझे में ना आवत। जब देखा तब फैसला, जब देखा तब फैसला, इनका तो पूरा ही ना हो, ये बिगाड़ गई एकदम से। प्रधान जी, आपको बतिया सही बटे, परंतु हमार भसवा समझ पाइए हो। हाँ, वो तो चला, तब देखा जाए, समझ पावत ही नहीं। हमका तो संभव लागत है। अच्छा। पंडित जी, वो दुई प्राणी बैठत बाटेन। जय श्री राम। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। जाना प्रधान जी। चुप रहा तू, हम जानते कितना नहीं किया तू। ज्यादा सफाई दे कोशिश नहीं करू, जितना पूछा जाए तो उसी उतना ही बोलू। मारे यार सीधा साधा लड़किया की जिंदगी नाश कर दिया है। ते बताओ दे का भा? जाना प्रधान जी, आज हमार फैसला कराई दा। हम एकरे साथे रहे ना चाही। हमार जिंदगी नरक बना के रख दे बा। हम नीले ड्रम में नहीं जाए चाही। हम चाकू से बोटिया के फ्रिज में नहीं जाए सके। अच्छा। हम मरे नहीं चाही। 400 फीट नीचे के पहाड़ के नीचे नहीं जाए चाही हम। बिना फैसला कराए हमार आज जाए के नहीं बा। यार, ई कौन बड़ी बात है? ये तो परंपरा चली आवत है। तू ही अकेला ना मार खाता, प्रधानो जी मार खाते हैं, पेड़े बार के मार खाते हैं। देखा या, फाटा या। क्या बे? तुम लोग अरे ऐसे बात ना आए, आवत रहे, रास्ता में खोचा लगा, फाट गया। पंडित जी, तुम दो शब्द बोल दे। अच्छा। जाना प्रधान जी, इन दुइ कुंडली में दोष है, इन दुइ कुंडली मैच नहीं करत। समय लागे, सब ठीक हो जाए, परंतु चिंता करे जरूरत ना है। सुने हो? पंडित जी झूठ जिन बोला, ऐसे बतावा। पंडित जी शर्माता, हम बतावत नहीं। तू तो लाते घूसा पावत है। प्रधान जी तो पेड़े में बांध के मार खाते। रही बात पंडित जी, पंडित जी तो खूंटा में बांध के चारों तक मार जाते। पंडित जी सही कहते नहीं। बहुत दोगला बाटे। का पंडित जी फैसला करा दे तब चलबे ना? ता चलो फैसला करा तो बताए। हमारा समय हो तो हम जाते हैं। कभी और कौनो बात बची है? बची हो तो वो बोल दे। प्रधान जी। चुप! अब एको शब्द ना निकले चाहिए तोरे मुंह से। ऐसा है, दोनों जने मिल बांट के रहा, झगड़ा लड़ाई करे कोनो मतलब है ना है। अच्छा। हाँ, हमसे चलते हैं, चलते, नमस्ते, नमस्ते। लेकिन प्रधान जी, हमार फैसलवा। चुप! तोका इतने बेरी का समझाए? जब प्रधान जी कोनो औकात ना, तहा कोनो औकात। जब मेहरारू केहू जीतल बा ना जीती, जो मेहरारू ता कहे, उहे करा। चलो प्रधान। खत्म। बाय बाय, टाटा, गुड। होई के फैसला करा लिया, अलग होई गया एक दूसरे से। अब जवन कहा तवन करा, चुपचाप खा, आराम से रहा, ठीक है? चला अंदर, होई गयो तो।